का रे बिट्टी? का भौजी? कैसन बरवा ना झारे है? भाभी, हमरे बहुत ढील परा बाटे, तबे ना झारे है। कैसे तोरे ढील पड़ गए? ऊ उन्हा लोगन पड़ाई दीन, जौन घर बगलिया है। का जाके सटी रहा तू घर बगलिया वाली? तो सटा रही, काहे ना सटब? तू अपने सहेलिन से ना सटत रहू का? अब हम सटत त हमरा किरौना ना चुअत रहा तोहरी के, जैसे तू बिलोरा चुआ के आए हो। ए भौजी, एक बात पूछी? का बहनी, पूछा। जब तोहार बिदाई होत रहा तो काहे रोवत रहू? अरे बहनी, रोइब ने। काहे के तू रोवत रहू भौजी? वैसे रोआई आत रहा, माई बाप छूटत रहेन, भाई बहन छूटत रहेन, तो रोआई नहीं आई? अच्छा, ये कुछ सोच के तू रोवत रहू? तब का? ए, लेकिन भौजी, त हमरे रोआई नहीं आई। को भौजी, ये कोनो रोए वाला बात है? कैसन बिट्टी? अरे, मनई के बियाह होत है, नया नया ससुर मिलत है, नया नया सास मिलत है, नया नया सब मिलत है, आराम से घरे में बैठ के एक थरिया खा, ये कोनो रोए वाली बात है? सही से बता भौजी, तू कोनो बात हमसे छुपावत हो जरूर। अरे बहनी, का छिपाइब हो? कुछ ना छिपावत, सहिए तोहे बतावत है। तू कैसन कसाई हो, तोरे रोआई न छुटी, माई भाई सोई के जाबू बाप। अरे भौजी, वहाँ नए नए लोग खुदे मिलत हैं, का करे रोई हम? अरे बहिनी रे, तब तो तू जिन रो बहिनी, राहे तो चुप रहा, भेजा जिन चाटा दिमाग। को भौजी, यहाँ खटत खटत हालत खराब रहा था, वहाँ जाबे सब में भाभी भाभी कही, सब कही भाभी हला एक गिलास पानी पी ले, भाभी कुछ लेके आए खाए खातिर, सब ये तरे पूछित, का करे यहाँ हम रोई फालतू में? अरे बहिनी रे, एक का ना सब पूछे, एक फेरवा जाबू, दोहरौनी जाबू ने, तेहर और लगिया कुल खटावे, जस पूछिए भगवाने जनिहे। हमार त आदमिया त पूछी ना, के पूछे चाहे जिन पूछे। कूदा, कूदा, घाय जाबू, एक फेरवा, दुई फेरवा जाबू, चुड़ाए जाबू। बपवे मतरिया कामे अइहे, याद अइहे, नैहरवा में का मजा रहा, ससुरवा में का मजा है। तबे तू रोवत रहू का? और का? तब ये बतावे के चाहत रहा बतिया ना, हम आवत बिजली के टाइम बहुत रोवत रहे। जब तोहे रोवही गए रहा तो आखिर बियाहवा कइलू। बियाहवा तो सब करत है, सब रोई जात, तो ना सब कूदत कि ना जात बिने रोए। जितना बियाह तो सब रोवत, तोहे पता न कहाँ बहुत चठौक न रोइबू। हम तो लहंगा पहले चाचा का गाड़ी में बैठ कर हमसे जब काकरे रोइब हम फालतू में, हमार मेकअप ना खराब हो जाई। तो के बिने चार चक्का से, के नई साड़ी से, के बिने मेकअप के यार, सब लगाए के रावत है। के उघारे ना आवत जानू, एस बतियात बाटू। 2024 के 2026 का है मॉडल। 26 आवे चाहे 27 आवे, फैशनवा जमानवा मॉडलवा उहे चले, नया नया गढ़ाए के आई जाए। अरे नया नया तोहे कुछ ना पता बाटे, तू घर ही में के बात जान, तू बाहर के बात ना जान। अरे, अरे, चुप रहा। ए बहिनी, तू हमें राहे न सिखावे के, जेके हम न सिखाए देई। काली काहू लवंडी हमरे आगे बतियावे, चार चक्का से जाबे, लहंगा पहिरे। और का? फेशियल कराई, के बिने फेशियल कराए उतर के आ। तू करिया करो, ऐसे उतरी रहू, जैसे हम बाबा ये जैसे फेशियल कराई, जौन की खेते खेते लग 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 काम करे वाली, तवन देखा। अरे कौन भौजी, तू समझत ना हो, तू घर में आए रहू, एक एक थरिया खाए रहू। एक एक थरिया बता दे, एक एक थरिया खाए इतने के तनी भा होई, समझू? आरो जब ऐसे रहू, अब तो ऐसे होइए हो। अरे राम, बने ऐसे भा है कि? ए बिट्टी। का भाभी? कुल बात छोड़। का? ये देख, ये धनियवा में ना कितना नीक लागत बा। कितना नीक लागत है। फिर मनइयन जैसे टकलवा बनवावत है। हाँ, तनी तनी बरवा जावत देख कैसे अखवा फेरे है। हाँ, अरे भौजी, ते कैसे भौजी तन दिमाग लगाई ले। हे भौजी। का बिट्टी? तोर एक बात हमें बहुत याद आवत है ना, सोची तो बड़ी हमरे हंसियो आवत है। कवन बात बा, बड़ी तोहरे हंसी आवत बा? जवन चरौधो वाली मिठाइया लइके आए रहू अपने घरा से। तब बतावा। रतिया के जवन खोले रहू, हाँ। तू गए रहू पनिया आने, हाँ। कुत्तवा जुठार दे रहा। तोर माई खाई रहन का? अरे तू खाए रहू, तू खाए रहू। हाँ। जवन पेटिया पर रखे रहू भौजी। हम पेटिया, हम तो जब खोली चरौधो मिठाइया खाए बिना तो ताला जब घरा बंद गई सूती तब कवाड़ी खोल के जाते ना रहे। अच्छा, ई बात हम माई से पक्का बताई। जा बताए दे। बताई ना, तहार लोलवा खुनाई हम कसे। तोहर माइयो खूनब, तोहरा खूनब। जा बताई, जोर करे खोई कई। वैसे ही खुनबू, तोरे खुनवाई लाग बा का? तू जा बताए दे, जे खुनाई ना खुनाई जाइए त कहू। हे बिट्टी। का भौजी? चला चलिए घरे खाना ना बनाई जाए, अने माई बोले लगी। ए भौजी, सही से बताओ, तू काहे रोवत रहो? अरे बिट्टी, काहे ना रोइबू? माई बाप छुटी है, भाई बहन छुटी है, रोआई नहीं आई? हाँ भौजी, तो अइबो करे। दूसरे देश में जाबू, रोइबू ने? हाँ, हम तो चिल्लाए चिल्लाए रोए भौजी, चल घरे चली जाए। हाँ बहनी, चला। चल, आओ।